बेटौना? ए जाने बेटौना? हाँ बाबू। यार, एक काम करते, तू चला जाते, पतोहिया के लिया आते। हैं? अब जानता है बेटवा, खाए ओए बरवई में है, सब कुछ दिक्कत होत बा, कितना परेशानी बा। हैं? ऐसे चले कमवा? बाबू, तू बनवा तो बहुत निक लागत खाना। तो हमारा ही बनवा तो तू बनवा। अच्छा ही लागत है तो हुआ। नहीं, तू बनवा था, बड़ा निक लागत। ना, मोर भैया हो। तू जा, चला जा, उनका लिया आवा। हैं? खाए बनवे में इतना परेशानी में है, बुढ़ापा बनाई, कब तक धोखा बनाई के खियाउब हम? चला, जा, कहता जा। ही यहाँ तो चला जाता ही। हाँ। तो ही चला जातन बाबू। अरे, हमरे गए ठीक ना बे। अबे नई नई शादी भई है, जानता है, वही कहीं है, तब भी वो पहुँचे बा। इससे बढ़िया तू ही चला जा। एकदम, एकदम आज ससुरारी भी नहीं आया। तू। तो हमका कहीं नया नया फाट पेरन है, एक आध दो महीने ना बीते जे हम तोहका। ना समझता है बेटवा, हमका गए ठीक ना बे, तोहरे गए ठीक बे। वैसे जाए तू उतने सड़ुआइन के हाल चाल उन ले। जा, जा भाई, जल्दी आया आवा। बात तो सही कहा। हाँ, हाँ, जा भाई, जा। चला ठीक बा, जाता ही। ठीक है। छिनियारी कहीं के, बाबू एकदम चूतिए हैं। जब जानत हैं हमका साला दिन में देखात ना है, कम देखात है, एकदम बहुत ही कम देखात। अगर बतौते रहन तो का सझवई के बताई दिए होतन। सुबेर भा आँख मीजत उठे ना, बस जा पतोहिए के लिए आ, पतोहिए के लिए आ, 3 दिन से चलत है। लेकिन रही बात ई है, संझक बतावे के चाही ना, संझक चला गा होई जब, अब गाड़ी में डंडा कइ दिए हैं, अब रात के गए होई तो आराम से मोटरसाइकिल लेके जाई, तो आराम से लिए चला आई हम, देखत ताकत रही। अब दिन में ससुर साथ देखावे ना करत, जाए केरी जा बोहरी में है, कहे हैं जाए परबई करे, चलता ही है भाई। ये अंडाहा बीर बाबा है का? अरे वाह, हे अंडाहा बीर बाबा, अब तो बाबू ससुरारी भेजिन दिए हैं, तोरे हाथन में इज्जत पानी बा हमार अंडाहा बीर बाबा। अगर सही सलामत ससुरारी पहुँचाई देबा, तोका पाँच लंगोटा, पाँच अंडा तोका हम देबे। लेकिन जानला, बेइज्जती जिन कराया, एका जाने रहा। छिनारी के एक बबुओ के समझ में ना आई, बेटा उनके देखात ना, तब नासा ही भेज देहन। नहीं चला, तू रहबा तोरे संगे दिक्कत नहीं आई ना हमें, हाँ? आवत लौट के आउ सही सलामत, तोका पाँच लंगोटा सड़ाउब अउर पाँच अंडा चढ़ाई देबे हम। त छिनारी के भगवान हमहू के पैदा कइ दे हैं। एक साला दिने, दिने में दिनौरी हमरे पकड़त है। राती वाला बात होते साला रात में चल जाते, लेकिन दिने में ससुर का जनी इतना दूर से आवत आवत हमार तो हालत खराब होइ गई बा। एक सरवा गोड़ हाथ धइ लिहे बा। का जनी कौनी कौनी कहीं आए, नारे खोए कहीं, सरवा हाथ गोड़ तो खरवाई गई। हमरे समझे में ना आवे भाई कितनी दूर बा, कैसे हम समझे में आवे, कैसे जाई हम ससुररिया, हम भगवान कैसे पहुँची? हे अंडा वीर बाबा, तोहरे हाथन बा हमार इज्जत पानी, देखे रहा। चल सही रख के इज्जत संभारा। हे, हे ननकुआ, हे। हे बे। हाँ? अब कबड्डी खेला जाए। चला, चला, खेल जाए। ले, ले, पाही खींच, पाही खींच। खींच, खींच, खींच। ये सरऊ खींच जात है। तब? ले मुरो। हाँ, पकड़ा। हाँ। चल, चाप जा। अरे, रह जा सारे। देखा? सही पकड़ा। हाँ, पकड़ा। चल, चल, खींच। बस, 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 बस। ए तोरी तई रहू, हाँ। ते पूरब में रहू, हम दक्षिण में। चल, ए मुड़ा। ते पहले बोलबे कि हम पहले बोली? पहले हम बोले। हाँ, बोल। ना, तू बोला, तू। ना, पहले तहीं बोल। आओ। ऐसे ना होए पहले। चल, ता थुराओ, ता थुराओ। उल्टा लेबे, सीधा? उल्टा। हाँ, सीधा आइए, सीधा आइए, सीधा आइए। तब अब तू बोला। हम बोलत ही। फुल कबड्डी चड्ढा चड्ढा, तो माई पड्ढा पड्ढा, चड्ढा चड्ढा चड्ढा। देखा, गिरा दे, हाँ? हम जीत गए। अब तई आओ एक दाईं, फिर से आओ, तई आओ। अब तई बोलत हम। फुल कबड्डी अड्डा, तोर बाप बुड्ढा, तोर माई रंगड़ी, पकड़ ले टंगरी, टंगरी, टंगरी। अब का, तोर माई रंगड़ी, पकड़ ले टंगरी, टंगरी, टंगरी। अरे, जना हमार सरवा झटकुआ है, का हुई कि आवाज लागत बाटे? वैसे झटकुआ के नाई सुनात, वैसे ओकर आवाज ये। झटकुआ ही होबे करे। गोहराई का झटकुआ, झटकुआ, उ होए आई जाए, त हमका लियाइ के पहुँचाई जाए, आसान होइ जाए। बाबा, अंडाहा वीर बाबा हमार सुन लेहेन, कहे है, देखा मिलवाए देहेन रास्ता में। झटकुआ! ए झटकुआ! झटकुआ रे! ए सरवा सुनता ही नहीं का? कबड्डी, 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 कबड्डी। ए कबड्डी, झटकुआ! कबड्डी। ए, रुक, रुक, रुक। झटकुआ बोलावत है यार। रे! के बोलावत बा? अली यार, तू समझे नाहीं पावत है। तोहरे दीदा के आवाज लागत बा। हमरे जीजा के आवाज लागत बा। आउ तानी पोरे तोका मालूम ही नाहीं लागत बा। वो नहीं सुनात है यहाँ। अरे हाँ, ऐसे बोलावते ही रहेन। हाँ, तो धतकुआ, धतकुआ कहा था? हाँ। तोरे न बा धतकुआ। दे, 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 जल्दी तो। आओ, चलबे, हाँ? अरे, तै देख, देख के आओ, हम बातें। देखे आओ, ई देखे रहो, ई रहो। हाँ, देते आओ जल्दी। झटकुआ! झटकुआ! अरे, जीजा कहाँ तो? अरे, पलागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। ए, आई जीजा, आई। अरे राजू, हम जानत रहे, हाँ। हम जानत रहे इतना बढ़िया केउ कबड्डी में होबे नहीं करे। हम कहे हमार झटकुआ ही होए उ, झटकुआ इतना तेज खेल ही नहीं सकत है। उ झटकुआ तबे हम सुने, हम कहे वाह झटकुआ खेलत बा, तबे ओका बलाई। तो ओका हम जान के बलाए, हम कहे तोर नाम रोशन होए, तो होत बाटे वही, हमरे सुनाई में टाइम फास्ट जात है। हम कह रहे कि बलाए ले, लगे समझ ले, अब जात रहे तोरे घरे ही हम। हम कहे चला, आवा चला का, अब तो होई बने। ना, चल, चला, हम जानत रहे तू ही बुलावता है ना, आवा। हाँ, चल जाई? चला। राजू, का हथवा पकड़े आ जाना, हम देखते ही आई है। तू चला आगे, आगे, हम चला, चला। आवा, आवा। अरे, कहाँ होरिया चला जाता है, हरिया उबे? का हो? आवा। कहाँ होरिया राजू, ओरी ना जाते ही पेशाब करत रहे हैं यार। अच्छा, आवा, आवा। हाँ, पेशाब करे जात रहे। होरिया भागा जाता है। अरे, तो मुँह तो बहु करी। चला, आवा। चला, अंडहा वीर बाबा बहुत बढ़िया की है। जना कहा ऐसे अपने सारे को कैसे बहकाए रही कि हमका लिए चला चले। ऐसे घरे तक वहाँ पहुँचाई दे, जहाँ ला पहुँच जाबे, संगे मिल के कौनो टेंशन ना है। अब हमका आता पे एकदम ससुरारी भरपूर पहुँच जाबे एकदम आनंद से। चला हो, चला भैया। आवा, आवा। तो आयो बहुत नंबर एक साड़ी यहाँ तो। अरे जीजा, अरे यार, छेड़िया हम तो वहीं छोड़ दे हैं। छेड़िया छोड़ दिए? हाँ, अगवरवा चला पानी वानी पिए, हम छेड़िया लेके आ जाई। यार, छेड़िया वहीं वहाँ छोड़ दिए, भाई, कौनो चुरा ले जाई। अगवरवा चला पानी वानी पिए, हम आ जाई। जा, जा, तब जा। दे अच्छी न्यारी के का बताई हम, माल झटकुआ मिले रहा, हम तो कहीं पहुँच जाब दुआरे, लेकिन सरवा पछरवा ही छोड़ी चला गया। अब का करब, हे भगवान, चला जाए, जाए, कहे पे जाए से माला अगवरवा चला जाए, जाए तो एहरे जाए के बा, ये चला जा भाई। दे तेरी की, तो कितना बड़ा गड्ढा खुदाए भाई, क्या बताई अब। झटकुओ, ए झटकुओ, झटकुआ हो। झटकुआ हो। जीजा कहिन अगोरवा चले को पछवरवा कहाँ चोकरात हैं? अगोरवा ना आया, उनका चली देखी तो पछवरवा चोकरात हैं। दिखात नाई है, कहाँ गए? ये चल्लात हैं का, रुको देखी। ए झटुआ! अरे झटुआ! कहाँ ई चोकरत बा? दिखाता तो नाई बाटे। अगवारे कहीं चलक, पछवरवा का आदमी कहाँ चोकरत है? तो कहाँ गओ? हम दिखात नाई। अरे झटकू, आ हो! ए झटकू! अरे, कहाँ यहीं लटका? अरे राम रे, इतना गिन्ना तो मन कहाँ हलाया है? जा ससुर के नाती। पहले निकाल सारे, निकाल पहले हमें निकाल, हमें। कैसे निकारी, हमें हल गया है? पहले निकाल, पहले बताई तब निकाल। बस सारे, बैठ, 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 बताई तो बताई, बैठ। ससुर नहीं के। तोहार बाप कहेन, दुआरे कहेन एकदम बनवाई दे हाईवे रोड। चला मान लीन। और कहेन का ससुर, बनवाई दिहेन एकदम गाँव गाँव में नाला, नाला बनवाई दिहेन। चला उहो ठीक बा। नहीं कहेन ससुर ढकवाए ही एकदम पक्की उहो बनवाई दे ही। वही मनई आवे जाए, बैठे उठे, खाए पिए, यही ससुर ढकवाए नहीं, फाट परे। और रही बात ई केस बनवाई दिहेन, इस साल लाइक ईंटे ही वही गिर परे हम। कहेन खूब हाईवे एकदम पक्का बनवाए ही, पक्का बनवाए दिहेन, इसके आधा सिलमिटे मिले वो में, तो कुल भराई परे लाइक वही। रोड यार, तू आ बाबा, ओके सीधे रोड है, अगर भी दुकान नलवा माला जाता है, इतना गन्नात रहा, निम्मे नाल खड़ा रहा। अरे ससुर, हला ना आए रहे हमें। तब? हम कहे देखी कितना मजबूत बही, किनरवा खड़ा रहे, भागत गिर परे हम, समझा? चला अच्छा, चला अब घर चलबा। भागी आई यानी हम वहीं हेरा ताई चेड़ बांध के। चला, चला घर। जा बना यार झटकू, आवे के आइ गए हम, लेकिन अब घरे तोरे जाब ना हम, हम इस लौट जाब, जाना कि नाहीं? अरे चला जीजा, अब तो आइ गया। नाही यार झटकू, जाब ना, काहे ना जाब? कुल तोहार बाप ऐसे झूठे बता, तुहू झूठे, तोहार बापा झूठा है। का झूठ बताए हैं यार, रोड यहाँ इस वहीं तक बा, और पूरा दिखात बा, तू ये नलवा में का दिन क्या चलाया, हम ये सोचत है। चला, आओ, चला। चला चलता है, लेकिन कहा था तोहार बात तो का हम बहुत मानी थी, ना ते चला चलता है, ठीक बा? ना हम चली थे ना, एक जान लीजिए। चला, आओ, चला। चला। वहीं तक हेरा था, यहीं चोकरत रहा। देखा पेड़वा अब कहाँ चढ़ा जाता है। अब इधर अरे यार, तू एकदम चूतिया यार। हम कही देखी का ना अमवा फरा बाटे, तोड़ लेई थी। ई तो आम ना हो, अमरूद है। अरे यार, हमहू जानते ही मजाक करता ही यार। अरे, आवा, आवा। हरदम मजाक ही करत रहा था। खाए को चला चढ़ के तोड़ दे। हमका ससुर खुदे नहीं आए दिखात बा आम एक अमरूद। बताई इनका, इनका ससुर का पता कुछ चीज दिखाता ही नहीं है। हमका का पता ई सारा आम आई का अमरूद। चला, कौनो दिक्कत नहीं है। चल, अच्छा, चल, चल, चल। आवा, आवा। ए बाबू, बाबू, ए। हाँ, का हो? बा, छाता लगा के बैठे, अच्छा तो हो रही जक्का। का बा यार? बा, देखो, बा, जीजा आई है ना। बैठे बा। अरे, तू तो खड़ा हो जाता। अरे, रचियो ले। हाँ, मोम ना, दबाओ लग छाता नहीं करवा बस। अरे, बेटवा, बैठे रहे, रचियो आँख लाग गई। मान ल, कोई देखा भागी आई दे। नहीं, तो जीजा आई है ना। ए सरहन बपो पुतुआ अपने बकवास के हैं, बैठाऊ नहीं पावत हन कि बैठाई देई, मेहमान आई ने। जा, एक काम करा बेटवा, मेहमान के बैठावा, जाए के पानी उनी लेके आओ, मेहमान के बैठावा। बैठाओ जीजा, बैठा, बैठा, हम जाए पानी ले आए। हाँ, जा ठीक, पानी लेके आओ, जा। बैठा, बैठा, मेहमान बैठा, बैठा। अरे राजू, तू तो कहाँ बैठा था? अरे, बस हम उहे चाहत रहे कि पकड़ के बैठा हुआ सरवा, काज नहीं क्या कुर्सी लगाए रहा, घप गिर करे। अरे राजू गिरी ना गए। अरे उठा, उठा राजू, बेइज्जत करवावत है। क्या तेरी की। बैठे। देखा बाबू, हाँ। आवे के आइ गए हम। हाँ। उतनी दूर से। हाँ। हम बैठे बैठे ना। अरे राजू, ये जिन करे, अब मेहमान रिसियाए ना हो। चला होई, ठीक है, गलती होत रहा था, बैठे। का गलती होत रहा था? तू का सड़क पिटवाए, नाला बनवाए, तोहर कुल झूठ है। अरे बैठे, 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 रिसिया जिन, रिसिया जिन। अरे। रिसिया जिन। ननकुआ? बस वही हम चाहत रहे कि पकड़ के बैठावा ये, हमका देखात तो ऐसे ही ना सरवा। ये चाहत रहे ज्यादा दोपहरी होई गई, नाते जर से हमका देखात ना आई। इतना दूर से आई हैं जीजा, चला रस घोल के दे दे, पी ले, इससे ठंडा हो जाए दिमाग को। लाओ जीजा, पी ले। अरे मेहमान, ए मेहमान। हाँ, हाँ। अरे पानी पी ले, अब लाई दे बा लड़की बा। पानी पी ले। अच्छा ठीक बा, हाँ, पी लेते हैं। कहा? हाथ तो धोइ ले पहले, तब पानी पी बढ़िया से। अरे, ई के सरवा मीठ मीठ लागत बा। सरवा मीठ बाटे, ते पनिये मीठ होए हमका लागत बा। मुँह सो धोइ ले, कुल सरवा चिपिर चिपिर करते भी तो राम। एक पनिये मीठ बाटे का ई? तेरी की। कहो बाबू, ई बतावा, हाँ। तोरे एक पनिया मीठ बा का? नहीं तो। अरे मीठ बटबई की नहीं, इतना मीठ बाटे देखा था। झटकुए, ए झटकुए। हाँ बाबू। अई पनिया कहाँ से लाया, मिठात बा कहाँ तहाँ? अरे बाबू, ई शरबत है, मिठाई ना, और का मिठाई? अरे राजू, हमका का मालूम कि तू शरबत धरे है। अरे मेहमान, ए मेहमान। का बाबू? अरे ई मेहमान, ई शरबत रखा रहा, ऐसे मुँह धोवे लागे तू। बुढ़ऊ, एक बात समझ ला, कब्बे से देखत ही हम जब से आई है, तब से हमारा दिमाग खराब करे आप बाप पूत दोनों जने। कहो, ई बतावा, हाँ। तोहरे बाप पूत की ना समझे में आवत बा, पानी ऊपर धरे ले रहा है, हाँ। धई दे नीचे। अरे मेहमान, लड़की पहले पानी धरे रहा हो तो हाथ धोइ ले होई। सही है, हम सोचे पानी आई, हाँ। हाथ धोइ लीन। अरे राजू जान कहा गदेला आतई, होई जो उल्टा ही पुल्टा कई दे। चल पी ले, रिसियाए ना हो। चला का वो, अब माल पानी पी ले। हाँ, हाँ, पी ले, पी ले। अच्छा मेहमान। हाँ बाबू। आई है, रखे बैठे, हम जाए बाजारे से लौट आए। जा ठीक बा, लौटावा जा। हे ननकुआ, जा झोला ओला लाव, तोहरे जीजा यहाँ जाई कुछ ले आई जा। का हो, बिना बताए चला आया? फोन वोन नाहीं करे। आई गयो जाने तू, का करी हम? मनई नाहीं लागत रहा है तोहरे बिने, बहुत याद आवत रही, हम कहे चला जाए लिए, चला आई, बाबू कहेन जा लिए के आवा, हमहू चला आए हैं। अउ भले हो तू? एकदम भले। और बाबू, बाबू भले है ना? हाँ, सब बाटेन भले, सब। तू खूब मस्त हो? हाँ, हाँ। चला मस्त ही चाहिए। क्या एक काम करी आवा, कहा कही? हाँ। चुम्मा दे दे। तब खाना वाना बनाओ, तब चल। अरे चुपराता जाता ही बा, खाना बनाओ, अब चलब घरे। इतना दिन होई गए, एक साल होई गए, बहुत निक लागत है। ओए, चला घरे ले आ, हम जाते हैं खाना बनावे। अब आओ, खाना बनाई तब। अच्छा, जा जल्दी बनाओ, चला जल्दी तब चली। जा। जा बनवा। मेहमान। हाँ बाबू। चला खाई ले, खनवा बन गए बाटे। बाबू देखा, हम खाब ओब ना, जल्दी विदाई करा, हम लिए जाब घरे। अरे हम कहा थे खाई ले यार मेहमान, विदाई हम करते हैं। देखा बाबू, आओ इतना कि हम खाना वाना ना खाबे। यह जिद ना के हो, चला बिना खाए जाबे, रोज रोज अउते है ये ना। चला उठा, आवा, चला। भाई हम चाहते रहे कि बाबू हाथ पकड़ के लिया चलें, तब चला चली, भले पकड़ लिया चल रहे हैं। चला, चल, चल, चला बैठे। बैठे। आ, तेरी की। हाँ, बैठे, अब खाए बोले, पानी उनी मंगवावत है। हाँ, हाँ, ठीक बा, मंगवा बाबू। हाँ। मंगावा फटाफट। बुढ़वा हमरे साला बैठाई चला, खाना ना भेजवाए। झटकुआ साला, झटकुआ का ना का जनी के हाँ गाय बेनन बपो तो बैठाई, एक हमरे बाटे उहो ना आई खाना पीना लेके बैठे। ला, ला खाई। आई जाओ। एक काम करा, हम खाई लेते ही, हाँ। तो फटाफट तैयार हो जाओ। हाँ, ठीक बा, खाई ले, हम जाते कपड़ा पहन के आब। हाँ। जा, जा, पहने कपड़ा, जल्दी चली। सुना ये अरऊ हमारे एगो बतिया, पड़ल ये खतरा में जीवा संगतिया, नयका मोबाइल तोहर दिहल, नयका मोबाइल तोहर दिहल पकड़ाइल बा। ये सरवा के नोनखार बहुत ज्यादा बहिं लाग है, लेकिन इतनी बेर खात रहे, कितना मजा आवत रही, नोनखार होई ज्यादा, नोनखार लागत बा बहुत ज्यादा ही। कहो यार, सब्जी एकदम सूखी आई रही है, साला इतना गीला होई है, नोनखार ज्यादा लागत बा, कौनो मूत ना है। कुकुर सुकुर तो ना मूत दे। पहली बात ये सब इनका खुदे ही समझे के चाही कि रहे के चाही, यहीं देखभाल करे के चाही। एक हमका देखात ना, इन्हें का जनिए तो देखा दो मैं। कौन ला कुकुर उकुर मूत दे, हमका लगता। खाबो नहीं करब, ऐसे बैठा रहा। अरे चटनी दे दे, उनका चटनी बहुत पसंद बा। अरे छिनारा, रुका छिनारा, तू फिर आई गयो ने? ए, तेरी छिनारी, क्योंकि मार देऊंगा, फुट यहीं बेले से। कब भाई धाय धाय मूत जाता यहीं। बाबू, ए बाबू। अरे, अरे, तो यही रे, तो ये। अब मार दे, अब काटा तो ये। अरे, तोहका बतावे के ना चाही, ये बैठाए दे आऊ यहीं। का जनी कौन आई, आई, हमका लाग कुकुर उकुर ऐसे कौनो जानवर आई, मूत चला गया, हम तो कही जानवर है, वही है मूतत बा, फिर कुकुर वही मूती बा। कहाँ हम तोका जानवर लागत है? अरे तो बोले हो तू ना, हम तोका ना जानते रहे, तो जे रो, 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 रो। मार, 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 मुंह फोड़ दे। अरे चल, चल, हम तेल धई के मीत देबे, रहा जाए। चल, ठीक बा, हाँ? जाए तब खाबो ना। ए, मेहमान। हाँ, हाँ बाबू। खाया होया कि नहीं? खाए ही, सास ससुर खाए ही, खाए ही, हम ही जानते ही। हाँ बाबू, खाए ही, खाए ही, खाए ही, खाए पी ले, लेकिन अब जल्दी करा। अरे, आज रहते ना। ना, एक क्षण ना रहबे, जल्दी करा, विदाई करा, हम जाबे रोज घरे। रोज ना आते, आज रहा। अब आज ना रहबे, बहुत काम बाटे, ना बाबू हमरे बिगड़ी है, जल्दी करा, विदाई है। अच्छा, चलो, ठीक है। हाँ, जा। बेटी विदाई हम करा दे। हाँ, हाँ। बेटी, ए बेटी। चला। चली? चला तब, चला आवा चली। चला बाबू जना कहा संझक भले विदाई कई दे हैं। अरे पहले धीरे दिखाते ही बाटे ही हमें। अब देख। सुना पहले हमारा। हाँ, जब तू आई है, उल्टा सीधा कब्बा सिखा था। कतौ नालम चला गया, हल गया, आवे। और कुर्सी बैठे थे, हमारे गिर गया, और हमारे मुंह मार दिया। तू वो पागल। हाँ। हमरे छिनारी के दिने में दिनौरी पकड़त, केहू की जानकारी नाहीं रहे, तोका बताइ देत ही, ताकि दिन उन वाला काम रखी, डील कर लियो, ठीक बा? अब भाई दवाई करवावत ही, दवाई करवा ले, ठिकाई जाबे, कौनो देख के बहुत बड़ी परेशानी ना होई दिनौरी वाली, समझो? हाँ? अब चला माला संजय हो तो अब टेंशन नाहीं, हम तोको भड़बड़ा के लिए चला भावा, गाड़ी खड़ी भी, चला वही बैठी, चला चली दोनों जने, हैं? आवा। पहिले न बताइ दे होता दवाई कराई कर। अरे तो ठीक है, ये तोहरो बतिया सही है, हम समझत ही, आवा।